जाई, अब ललकी आई जाए, दखिनाही आई जाए, कहे बड़की जिज्जी चला, आ चली बजरिया, त का करबे, बूढ़ा से मांगी रुपया, त बूढ़ा गरियावे, बनवारी से मांगी, त वह कहे हमरे लगे हइये नहीं ना, अब हम केसे जाई मांगे? बतावा बहिनी, केसे जाई? कि त जाई कहूँ दूसर मनसेधू हेर ली, त चाही हमरे लगे ढेले रुपया होई जाए। हे कृष्ण भगवान, आज हम बड़ी मुसीबत मा बाटन, यही जान लिया कि तोहार पूजवा करे के ताई आज हमार केहू साथ ना देता है, एको रुपया ना हमरे लगे भगवान, कौनो मदद देत्या, कौनो मदद देत्या भगवान, तोहरेन भरोसा यही अब हम। बहिनी बूढ़ा से मांगे जाबे, तो अब्बे लगिहे गरियावे, कहिहे तू भतार काटो, एक नहीं एक खर्चा लइके चलत हो हमरे जीव का आफत। तो हम का करी, हम केसे जाई मांगे? मोटकी, अरे वाह मोटकी, अरे लउ तू यार, नहीं के खनवा खाई तो बड़ी जोर से भूख लागी है हमरी। तो गए बहिनी हमरे बनवारी जी, देखा अब कही थी, देखा वनइहे तो वनाई गई है, तो हमें पैसा वैसा दे दइहे कुछ न कुछ, अगर ना वनइहे बहिनी, तो केसे जाब मांगे हम? आज तो बड़े मुसीबत मा परी है। भगवान हम तोरेन भरोसा रही, हे कृष्ण भगवान, कौनो मदद दिया हमार, तोहरे नेवरता हम काया जलावत ही, भूखी ही, कौनो मदद दिया भगवान। जेका सास ससुर मनसेधू क सहारा ना रहते, ओके सहारा भगवान करत है, ओके सहायता जरूर भगवान करत है, और जरूर कृष्ण भगवान हमार मदद करिहे। आज हम बहुत आशा लगाए यही बहिनी। अरे मोटकी, अरे का है यार, नहीं के तो इतना परेशान नजर आवतिया, बहुत दुखी यहाँ, का भवा, कुछ पिराता है का? आज खाना वाना ना बने का आज लागत है? हमें लागत है तू आज खाना वाना ना बनाए बाटू। खानवा बनाए यही बनवारी जी, चला खा लिया खानवा। अच्छा, खानवा तो हम खाई लेबे, जब खाई लेबे। तू पहिले तू ई बतावा कि काहे इतना दुखी यहाँ बहुत? का है, कुछ पिरात उरात है का आज तोहार? हमें सुबेरवा से मुँह लटकाए लटकाए तू घूमती यहाँ। हमार कुछ पिरात ना है ना बनवारी जी, अब हम तुहसे काउ बताई, हम कहब तो हमार बतिया मनबा तू यक्को? अगर हमार बतिया मानत हुआ तो हम तुहका बताई, नहीं तो हम बताउब ना। आपन मुसीबत अपने लगा ही रखे रहबे, जान गया कि नहीं? अच्छा चला ठीक है, बतावा कवन दिक्कत यह है, हम तोहार मुसीबत जाना दूर के हन, पहिले तू हमें बतावा त तनिका का भवा? अब काउ बताई बनवारी जी, आज जन्माष्टमी आटे, अब हमरे लगे एको रुपया नहीं ना कि भगवान का भोग लगावे के ताई जाई केला वेला खरीद लाई दुकान पर से सेउ। अब कुछ तो चढ़वाइन का परे, हमरे लगे एको रुपया नहीं ना, वही ताई हम बहुत परेशान ही। ही तो हम कहन हमार मोटकी मेहररुआ का है मुँह हिलगाए तरुआ ये सुबह से घूमती है भैया लल्लो। अच्छा घबरा ना तू, तुहका हम पैसवा देबे, तू जा जन्माष्टमिया मनावा खूब बढ़िया धूमधाम से, जा सामानवा ले आवा, लावा हमका खानवा परोस दिया, हम खाई, और जा तू ले आवा जवन लावे के हुए। ई का कहत हा सैया तू? सही में तू हमका पैसवा दियत हा सामानवा लावे का? जाई चली जाई फिर बजरिया। हे कृष्ण भगवान की, हे कृष्ण भगवान, तू तो हमारे अर्जिया बड़ी जल्दी सुन ले हा। हम जानती नाई रहन कि तू हमारा तो जल्दी पुकरिया सुनबा, नहीं तो कब्बे तुहका गोहराए होइत, आपन संकटवा तुहसे बताए होइत कि ऐसन ऐसन मुसीबतिया हमरे ऊपर परी बा कान्हा जी। अच्छा जा, बहुत ज्यादा खुशी ना हुआ, जा सब सामानवा ले आवा, 2-3 हजार रुपया दे दी, और जा जौन जौन ना हुआ वका वका ले आवा, और लाए के बढ़िया धूमधाम से मनावा जन्माष्टमी, जानियो? ठीक है सैया, जात ही हम। लिया हाने लिया रुपया, और जाके सब सामान सब ले आवा। अच्छा ठीक है सैया, जात ही हम सामान लावे, और खाना बनाए के रसोइया में धर दे आई, जा निकाल के खा लिया, हमें बड़ी देर होती है, हमें जाए दिया, जाई हम सामानवा ले आई सब। हाँ, हाँ, तू जा, परेशान ना हुआ, जा तू ले आवा सामानवा, हम जात ही अम्मा से मांग के खनवा खाए लेबे। अरे वाह, ललकी दखिनाही, ललकी दखिनाही, अरे बहिनी, चल तू सामानवा ले आवा जात, जन्माष्टमी एक ताए हो। आवत ही बड़की जिज्जी, रुकी रहा, बर्तनवा धोए के धई दी, तब आई त है। जा बहिनी, का जानी केतरी देर में तू चलबू, देर होती है, कहीं चल तू ले आवा जात, बहिन मारे पियास के लाग गया है, नहाए धोए ना, नहीं ऐसे न। चला बड़की जिज्जी, आई गन मारे एकताई जात हो तू। बहिनी का करी ना एकताई, तोहार सबका निकसर जूनी ना हुआ था, सारी टहल घर से कई के हम चली आएन। दुई दुई जनी है घर आई में, तबो नहीं तोहार सबका चुकत। चला बड़की जिज्जी ले आई समनवा घर के राज काजा, जब तक ना निकल जा तब तक टहल ना चुकत घर से। आज गोकुल में कन्हैया का जन्म होता है, आज गोकुल में कन्हैया बसिया बाज रही राम भजन होता है, बसिया बाज रही राम भजन होता है। आज गोकुल में कन्हैया का जन्म होता है, आज गोकुल में कन्हैया का जन्म होता है। बसिया बाज रही राम भजन होता है, बसिया बाज रही राम भजन होता है। जा बड़की जिज्जी, अबहिने से मार तो झूम गाय डारती है बड़की जिज्जी। का करी रे ललकी दखिनाही, आज बड़े दिन बाद अपने खिया भगवान का जन्म होत है, त भला गाई नाची बजाई ना, इतनी खुशी का बात कहिया होए भगवान, तू बतायो। ई बतावा बनवारी बेटवा कि तोका मोटकी का काहे पैसवा दई के बजरिया पठाए हो? उ गए बाटे जहाँ 100 खर्चा होए का, हुआँ 200 खर्चा कई के आए अब भतार काटी। और जाते तुही 100-200 का सामान लाए के दे देते। बड़ी भाई जन्माष्टमी मनावे वाली भई बाटी, और उतने मना लेती। रुपया फूंक के देहे बाटे, जा, लइ जा 3000, 4000, जौन मन कहे तवन लइ आवा। तने मन के तो हइया यहाँ तो दू परानी। ओ अम्मा, का जानी का परेशान यहाँ बिना फालतू का। आखिर बेचारी भूखी पियासी बा, दइन देहन 2-4 हजार रुपया त का भा, का भा बतावा? अब गई बा आज जन्माष्टमी, यहाँ बढ़िया धूमधाम से मनाई। देखत हई चौराहे पे, हर चौराहे पे बढ़िया बढ़िया पंडाल सजा बाटे, मंदिर बढ़िया बनत है, भगवान के बढ़िया की लीला आज मनावा जाए। और तू 2-3 हजार रुपया तू परेशान यहाँ। जा माई, तू तो गजब ही अहा। तोहार जीव इतना छोट के बा, देवता भवानी की ताई तोरे नाही ना 1000-2 हजार निकसत की निकल जाए, आए? जा तो दू परानी अपन छई करा, जवन मन कहे तवन करा, हमसे मतलब नहीं देता, जाता ही डोल के कहूँ बैठा मनते, उछिन्नी काटू। हाँ तो भैया बहिनी हरो, कमेंटवा में तनिका बतावत जाया कि हमार मंदिरवा कैसे सजा बा, सुंदर लागत है, नीक है? भगवान के मंदिरवा जौन सजाए है, किस भगवान के, का करी भैया बहिनी, थोड़ा गरीब है यही ना, यही से कम रुपयवा रही त कम सजावट कर पाएन, थोड़न में का करी, काम चला लीत है। भाई बोला जा कृष्ण भगवान का जय, अच्छा तनिका तेज से बोला जाए, नहीं तो का मजे से बोली भैया बहिनी हरे ना सुने। बोल दिया कृष्ण भगवान की जय। या बड़की भौजी, वाह भौजी, तनिका भगवान का जनमवा भवा तो सोहरवा वोहरवा गाय ना दे तू। का हुआ? अब प्रसादवा बटाई लागे तो गौबू सोहरवा। अब कन्हैया जी का जनमवा भवा तो गाय दिया किंचा सोहरवा। भौजी, गावत ही बहिनी, गावत ही, काहे तना परेशानिया हो? ए बहिनी ललकी दखिनाही, तनिका बढ़िया से पुरवाई बहिनी, भगवान के सोहरवा गावे चलत ही। अच्छा, अरे बड़की जीजी तू गावा, टेंशन न लिया, हम पुरवाब, डेरा ना। आधी रात जब 12 बजे है श्री कृष्णा जनमवा, हो गइला हो श्री कृष्णा जनमवा, हो गइला। आधी रात जब 12 बजे श्री कृष्णा जनमवा, हो गइला हो श्री कृष्णा जनमवा, हो गइला। सासू जी आई हैं दतमनन का, सासू जी लल्लू, यहरी के वहरी, वहरी के यहरी गौनई गावत हो का भैया तू? अरे ना बने त नवे गावा, काहे का बेकार बेकार गावत हो, उल्टा के सीधा। आय कल्लू। का हे बड़की अम्मा, एक बात कही, हमरी गौनई भाई मजाक तो उड़ाओ ना, एका जान लियो, नहीं तो हमहू मजाक उड़ाउब तोहारे, जान गऊ कि नहीं? हाँ तो भैया बहिनी हरा, वीडियो यहीं पे खतम करे चलत ही। अगर हमार वीडियो आप सबका पसंद आवा हुए, जरूर से जरूर लाइक, कमेंट, सब्सक्राइब, शेयर, ज्यादा से ज्यादा आगे बढ़ावा जाए हमरे वीडियो का, ज्यादा से ज्यादा प्यार दुलार दे जाए भैया बहिनी हरा। अब आप सबका प्रसाद खाए के हुए तो जरूर बड़की जिज्जी के घरे आवत जाओ। बड़की जिज्जी देखता दुई डलरी प्रसाद धरे हैं, 3 दर्जन केला मंगाए अही। कम न परे भैया बहिनी हरे, चाहे जतना मनई आओ, जो घर भए सबही आयो, कौनो दिक्कत ना बड़की जिज्जी के घरे। खूब ढेर ले प्रसाद मंगाए के धरे अही।